तबो तू रोवत आ। पता ना कौन टेंशन तोका होइए बाटे। बाबू, हमका गाड़ी चाही। हिमांशु के बाबू, हिमांशु के गाड़ी दिवाया, तू हमका गाड़ी ना दिवावता। रोज उ गाड़ी लेके घूमत रहा, हमका गाड़ी चाही। अरे बेटवा, काहे तू इतना परेशान है? तोहार शादी बियाह हो, हमन गाड़ी न पउबे का? तोहार बियाह होए, बारात लग जाब, ऑर्केस्ट्रा करब, पड़ाका दगे, चारू ओरी गोला लइ जाबे, नचनिया जइहे बेटवा, अगर नचनिया तोका पसंद ना आइहे कौनो, तो ऑर्केस्ट्रो कराई देबे। लेकिन बेटवा, गाड़ी तू बियाहे में पउबे। एकर मतलब गाड़ी हमका बियाह में मिले? बियाह के दम पे शौक पूरी करबा मैं? हमका गाड़ी चाही, चाही बस। अरे हमार बेटवा साला एकदम पगला है का? उठ, उठ बेटवा जाने, चलत ही भाई तोका गाड़ी देवाई थी, ओकरे बाप से पूछ के आई कौन गाड़ी चलावत है उनका बेटवा। सब मसाला बना दिया बेटवा? हाँ बाबू, बन गया है। ठीक है, छते मिस्त्री बाटे न, उनका जल्दी से पहुँचा दे, ठीक है? ठीक है, ठीक है। हाँ, ताकि जल्दी जल्दी काम खतम हो जाए शाम तक के आज। और सुना, हम जल्दी बाजारे से लौट के आवत ही। ठीक है। कौन चीज कोनो कमी न जिन होते है, ठीक है? ठीक है, ठीक है। आज उनके बाप से पूछी थी कौन अपने बेटवा गाड़ी खरीदे यहाँ। भैया रामलाल, जय राम जी भैया। जय राम भैया, बतावा। भैया और सब ठीक है? बतावा अपने बेटवा कौन गाड़ी खरीदी ना, हमार बेटवा देख के तोरे बेटवा वाली गाड़ी नंगा रात रोज। अरे भैया, अपने बेटवा के पल्सर गाड़ी निकलवाए बाटी। कहाँ गए तोरे बेटौनू? ए भैया हिमांशु, तनी हियाँ आओ भैया तो। हाँ काका, आइ गे। आवता भैया, नहीं बताइए गाड़ी कैसे का हुआ प्रोसेस होके। ठीक है। हाँ काका। अरे बेटवा हिमांशु, कोनो गाड़ी निकाला का तू? हाँ काका। कितने की पड़ी रही भैया? 5000 की पड़ी, पल्सर निकलवाए ही। अच्छा, तो हमका कितने के मिल जाए वो? चला, तुमको वही 5000 के मिले, आवा चला। इनके बेटवा जिद्दियान बड़ा, जानता है नहीं? चला, चला, दिवा दे। आवा चला, निकलवा ले। हमारे बेटवा भैया रोजे रोवता है, जानता है ना? ना, तब चली। अरे भाई, वो गड़िया ले लेबा तो कैसे हो, कैसे वो वाली गड़िया के लेके आए? यो बात सही है। चला फिर ऐसे चला, आओ, पैदल चला। पैदल। ला काका, तो गाड़ी पहुँच गए तोरे घरे सही सलामत। अब खुश हा ना काका? हाँ भैया, एकदम खुश है, गाड़ी हमरे दुआर पे खुश है यही। अरे बेटवा कुणाल। हाँ बाबू, गाड़ी लेता आया? हाँ बेटवा, लाए गाड़ी, देखा अच्छी है ना? हाँ बाबू, ठीक है। सारे पागल, पहले का करे, गोड़ धर। तोरे घरे लक्ष्मी आया, तुम्हारे जाके पहले गाड़ी चढ़ जाता है। अरे खुश रहा यार, जा घूमा टहरा। बना रहा। कुणाल बेटवा, गाड़ी एकदम बढ़िया बा ना? हाँ बाबू, एकदम बढ़िया बात है। अरे हिमांशु बेटवा, बहुत बहुत तोहार धन्यवाद बेटवा, जो इतनी सस्ती गाड़ी तू हमका 5000 में दिवाई देहा। अरे काका, धन्यवाद हमार ना करा, एजेंसी वाले के करा। हर महीना हुआँ 5000 रुपया आपके देक पड़े। उ काहे बिना बे? अरे गड़िया 2.5 लाख के पड़ा है बाबू। का रे, तैं कितने गाड़ी लेके आया है? बाबू, 5000 के लाई, 2.5 लाख के पड़ी है, किस्त कटवावे का। अरे सारे बर्बाद कर रहे हैं हमका। अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।